कहाँ जात हउ गुठला बहिनी? कहाँ निकरी हउ तू सुबेरवै सुबेरवै? एक हम तो जानी घरा होबे, तोहसे मिले ताई आवत रहेन है, और तोहका देखत है तो रस्ता में मिलत हउ। जा बहिनी, आजकल केहू घरे आवे जाए लायक ना बा। हम कहेन चला तनी घूमी आई। ऐसन बात ना बा दीदी, ऐसन काहे बात बोलू है, चला घरा रहा ना, अबै आवत ना हई। हे दीदी, तनी जात रहे है के हउवे पड़ोसिन खिया, आज उनके बेटवा भा बाटे, तो कहे है के जाई तनी चली जाई। अब बहुत दिन से ना ग रहे है के बेटउए भए चली जाई दीदी, यही के नाते निकरी रहेन है। अब जब देरिया होइ जाए तो हमार निकरे के मना ना कहत, धुपवा बहुत तेज होत है। चली जा बहिनी, चली जा, मोर बहिनी जाए के चाही, सबके दुआरे मुहारे जाए के चाही, जनबे करत हू आजकल के समय। अब तू न जाबू अइबू तो हमरे तोहरे दुअरवा के आई जाई, तुही बतावा तनी। जा बहिनिया चली जा, हाँ, घूम टहरि आवा। तोहरे सबके मिलन होई गे बहिन बहिन के बस। ऐ दोनों जनी के मिलन होई गे, का करे के बा? एका ना सोचत है कितनी दूर से हम आवत है। अब्बे हम चला जाबे, सही होई जाबे। सोचत है चला जाई ना। बताओ, ऐसे हम खड़ा रही इतनी देर से, तोहरे लोग के ना लागत कि हाँ चली सथवा सथवा तनी बैठाई उठाई। कहिए चलो हमरे बहिनी खिया, दीदी खिया, हमरे भौजी खिया, और जहाँ जाओ कहूँ इज्जत ना मिलता। अरे, ऐसन बात ना बोलो, काहे इज्जत ना मिलतै? कहीं जात बाटे हमार बहिनिया, और सुनत है, जात बा, अब्बे आवत है, 2 मिनट ताई जात बाटे, तोहरे इतना बड़ी उ लग गए। अब गाँव भर में घूमते तो ना, दिन भर देखत गाँव गाँव घूमत है, कोदाई घरे पता ना रहत। जाओ बहिनी, जाओ, जल्दी लौट के आवा, हैं, जल्दी लौट के आवा। देखत है, उ कैसे गुर्रात हैं, जवन है कहि देहे बहिनिया कि चलो हमरे बहिनी खिया, यही ताई इतना गुर्रात हैं, इतना लागत बाटे कि नहीं हमें कमाए के खियावत हैं। जाओ दीदी, कहिन देहेन जीजा तो तुका इतना बुरा लगी गया। अरे जब खड़ा हैं तो कहि देहेन, कहाई देव, हमें तो बुरे ना लागत हो। नहीं बहिनी, तू जनतेउ ना इनका, हम जानित है। अपने उहे दीदी बहिनी खिया जइहें, दिन के दिन खड़ा रहिहें, पानी न पूछ जात, न त कहियो न कहिहें कि हम आयन खड़ा रहेन हे केन हो। अब हमरे खिया चला अइहें, त इनके बहुते रोब देखात है। हाँ, देखात है तो का कइ लेबू, देखात है। जब इसे खड़ा है तो देखाए ना। हम जात है, चला जाओ, अपन दोनों बहिन मिल मिलाप कइ के आयु, हम जात है। बतावा भैया लोग, ऐसे केहू रहत रिश्तेदारी में जाए के ऐसे खड़ा रहत, ओके इज्जत पानी ना होत है, न पानी पावे, न चाय पावे, खाली ऐसे आए के मुँह बनाए खड़ा रहे। तुही लोग बताए देव भैया, ऐसन केहू होत है? फिर जात है, अब आयु दोनों जनी मिल मिलाए के, हाँ। ए, रुक ते 2 मिनट, तू तो मारे रहत है, जान खाए रहत है, जहाँ चलत है। ए, 2 मिनट रुक ना पावत है या कि हाँ, अब्बे चलत है, मार एकदम से जान पे आई गया है या, चला, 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 ए, चला, हमहू चल चलत है, कहीं लिया आए के तोका जाही लायक ना बा। वह जात है भौजी खिया, वही कलुए से भले रहत है, कलुए से। वो जब कलुए मिलत कुछ कहि दियत है, सही रहत है, और भले वो कहि दियत है, एक नाते हम कभो बोलते ना, ना भले कहत तोका, वही लायक है या। चला जाए दा ना, वो लड़किया है, कहि दियत है, कहे द्या, तो चलतेउ काहे ना, तो का खड़ी हो रस्तवा में, नहीं कहबू चला, तो कोई खड़ी होइ जाबो। हे दीदी, चला उनके घरे बाद में चली जाब, चला, अब तंजी तो लोग आ है, तो कहिए तो लोग कैसे छोड़ के हम जाई दूसरे घरे, ऐ चला उनके घरे बिहान चली जाब, कौन उनके इतना आफत परी ब्या, ऐ बेटवा बिटिया तो भय बा, वो तो सबके होत जात रहत है। चला दीदी, तनी बैठा, दुई बात बतियाई जाए। जान तू रास्ता पैरम का बतियाए, रास्ता में कौनो चीज बतियाए के मिलत ना, ऐसे खड़े खड़े बतियात है, कौनो ई बतियाव कही जात है। चला आवा, वो देख ले तोहरी मारा लौट जात बा, जात रही कहीं, अब चलते बा घरे। अउते काहे ना, का खड़ा है आयब। हे फुफ्फा सारे, तुहू आई गया। अरे ना जानत रहे फुफ्फा तुहू आवत हया। और देखत हई फुफ्फा सारे झूठे हथवा खलिए कई के आवत हया, कुछ लइके ना आवत हया। जब आवत है ना कहता कि लावा कुछ ले चली, एक ठो हमरे कलुआ बाटे, अब्बे कुछ ना कुछ मांगे। देखी थे कि एक ठो मिठाई डिब्बो न लइके आवत है, ऐसे झूठे हाथ लेके चल पड़ा था। या फुफ्फा। जा सारे, तैं कहाँ मिल गए रास्ता में आए के? तोहरे ना बहन तोर फुआ लेत रही, कलुए से भले रहा था, अब फुरे कलुआ मिल गए आए के। काहे फुफ्फा तू ऐसे कहा था, जौन मिठाइया मांग ले, तो मिठाई न दे। पहले चांदी का सिक्का चलता था, पहले चांदी का सिक्का चलता था, अब चले कड़ाकड़ नोट, जमाना बदल गया, अब चले कड़ाकड़ नोट, जमाना बदल गया। सुन ले फुफ्फा सारे, सुन ले, पहले चांदी के सिक्का चलत रहा, तबो सब लइके आवत रहा, अब सारे नोट चलत है, तबो कुछ ना लइके आवत है, ऐसे चला आवत है। अरे कल्लू बाबू, चला तू काव खाबे, तोका खियाई, चला तो। आवा, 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 आगे, आगे आवा। चला, चली दुकनिया बैठी, आ खूब समोसा चाट खाब, खूब ढेर खम्मे खियाई दिहा, तबे आया। आवा, जल्दी, जल्दी आवा, खड़ा ना रहा। का कलुआ एकदम पीछे पड़ गया है। देखत है, जात है बहिन तनकी घूमे टहरे, तो कहत है, "चल।" कहाँ जाए बहिन, अब जइहें। हाँ कल्लू, अबहिन रहइ देव। अब बड़की भौजी का करत रहिन कल्लू, कहाँ से आवत हयो, घरे से? हाँ फुआ, हाँ फुआ, हम तो घरे से आवत हई। अरे बड़की अम्मा वहीं बैठी सोई रहिन हैं, और काव करिहें बड़की अम्मा, काव करत हिन? अरे उनके देहिया कुछ भारू होइ गइ बा, का करें, जनते हया। हाँ, तब का पूछत हो, जब जानत हो तो तब ना पूछा करा। का बहिनी, कल्लू से पूछ लिहू, जानबे करत हो कल्लू का। हे दीदी, तनी जल्दी जल्दी बढ़ के आवा, तो लोग चली ना पावत हया।